है फुलगेना है, हम तुसे बहुत प्यार करित है, हम इतना तुसे प्यार करित है कि का बताई दी, लेकिन तू हमें भाव नाहीं देती है, तुम्हें इतना मुहाइत है कि का बताई दी हमार फुलगेना। हाँ करे ठऊ, तू हम्मे भला प्यार करत हो? तू देखावा करत हो, देखावा। तुम्हें कौनो काम कही तो हमार सुनते नाय है, ना कौनो हमें कुछ खवाओ पियाओ। बाजार में यहाँ लइ जात हो, ना बाजार में टिकिया खवाओ, ना समोसा खवाओ, ना कौनो गोलगप्पा उप्पा खवाओ, तो ई कौन फायदा प्यार के? हम तो तुसे नाय प्यार करित है। अच्छा तनी भाई इधरिया त आओ, हमरे लगवा तनी भर आओ, आओ। बे, हम तोहरे लगे ना आइब, तू वैसे गंधात हो, हम ना आइब तोहरे लगे। करे ठऊ। है फुलगेना, जब हम पैसा वैसा कमाए लागब ना, तब बढ़िया से मोटरसाइकिल लेबे, और बढ़िया टच मोबाइल लेबे, आईफोन, एप्पल वाला, और तुम्हें मोटरसाइकिल पर बैठाए के पूरा बाजार घुमाइबे, बहुत दूर दूर तक ले जा घुमावे तुम्हें, हमार फुलगेना। जाओ तू रह दियो, इतना भौकाल ना मारो हमसे, हम जानित है तोहार का हुआ, तू का कइ लेबो, जानित है हम। तब तुम्हें एक गाना सुनाइत है अपन दिल के बात आए, ठीक है, सुनाई दी? हाँ सुनाओ, देखी कौन तू गाना गावत हो। दर्द दिल का बढ़ा के गइल, दर्द दिल का बढ़ा के गइल, आइल हितई में तू चार दिन खातिर, आज हल्फा मचा के गइल। ए फुलगेना, आई हितई में तू चार दिन खातिर, खाली हल्फा मचा के गइल। जा हो करे ठऊ, अभी दूध के दांत टूटा नाहीं है तोहार, और चले है इश्क लड़ावे, इश्क, वो हमसे, फुलगेना से। जान गइनी हो जान, जान गइनी जान, प्यार नइखे लिखल, हो, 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 प्यार नइखे लिखल हाथ के लकीर में, नइखी तकदीर में जान, प्यार नइखे लिखल हाथ के लकीर में, नइखी तकदीर में जान। हाँ, हाँ, तोरे हाथ में तकदीर ना है, तोरे में लिखा ना है प्यार। तोरे प्यार केहू से ना होई, तुसे कोई प्यार करबे ना करी। तू करे ठऊ, तो ऐसे हइये हो, तू बस आपन काम निकालत हो बस। अरे कलुआ, कहाँ ही रे कलुआ, कहाँ हिस भैया? हाँ बड़की अम्मा, इहे अंगनवा बैठा बाटेन, चली आवे बैठा हन। तू हियाँ दुनो जने बैठा का करत हो, का करत हो? दुनो जने गुपुर गु, गुपुर गु लगाए हो इतना देर से, का करत हो हियाँ बैठा बाटो? अब चलो तोरे अम्मा से कहित है, ये फुलगेना साथे हियाँ बैठा बतवात है। अरे नाही बड़की अम्मा, हम सिर्फ हाल चाल पूछत रहेन कि ठीक हो। इनके परसों यहाँ पेट वेट झरत रहा तो हम पूछ लियन कि अब आराम है कि ना आराम है। हाँ धैजरी पूत नहीं के हमार पेट झरत रहा, हमार कब पेट झरा रे? नाही, तू हमें बतायो ना रहा फुलगेना कि तोहार पेट झरत है, हम तुम्हें देखे ना, वही डब्बा ले ले दौड़त रही तू। तू दहिजरी पूत नहीं के हमार पीछा करत हो, हमार पीछा करत हो, कहाँ जाई थे, कहाँ आई थे? तू बस हमें यह देखत हो, हम कहाँ जाई थे। हे कलुआ, हे भैया, तू अपने बड़के पप्पा कहूँ देखे हो है? कहूँ देखे हो है? सुबेरे उनका भेजन है कि जाओ सब्जी उब्जी ले आओ, घरे खाए के नाहीं कुछ है, और पता नहीं कहाँ चला गए, संझा होई गया, अभी तक आए ना है भैया रे। तू देखे अपने बड़के पप्पा, जा बजरिया में देखिए, दुकान लगाए कि कहूँ गए हैं, कहूँ गए हैं, बताओ तो तनी भर। अरे बड़कनू, ई के हुए तोहरे बगलिया इतना सजाए धजाए हो? के हुए ई बड़कनू? के हो, के दखिनहा, केका कहा थे तू? अरे बड़कनू, तोहरे बगलिया, अरे तोहरे बगलिया जे खड़ीन बाटे, जे बढ़िया सज वज धज के खड़ीन बाटे, और पिछवा इतना बढ़िया गाड़ी सजाए धजाए, कहाँ से लेके आए हो? के के दुल्हन हुए? अच्छा, तू हम इनका कहत हियो? अरे, हमार दुल्हन हुए, हमार। हम इनसे शादी कइके लाए हैं, आज हम शादी करेन है इनसे। हम इनसे बहुत दिन से प्यार करत रहे, बहुत दिन से। अब मटका जोन नाही, मटका हमार पुरनकी मेहररुआ, बहुत तंग करत रही, बहुत भाव मारत रही। अतना ओकरे नक्शा आवत रहे कि का बताई दी तुहें दखिनहा। जब हम कही हमें मुर्गा मछरी बनाए दे तो नाय बनावत रहिन जल्दी, और हम चाय वाय मांगी तो नाय देत रहिन चाय, बहुत नखड़ा मारत रहिन वाय। हाय रे ददई, हाय रे बप्पा रे बप्पा, ई का कह दियो बड़कनू, तू उनका छोड़ दिया बो, और ई दूसर मेहरारू काहे ले आयो? अतना बढ़िया तोहार मेहरारू रहिन, इतना नीक, इतना सुंदर, गोल मटोल, इतना सुंदर। बताओ बड़कनू, तू यह करम करे हो है? अरे यही में ना करते हो, काहे यही में कार्यक्रम कइ डारे हो? अब मोटकी बिचारी का करी, का करी जिज्जी, का करिहैं? तोहरे बिना कौन में रहि पइहैं? दुई लड़के जौन करे बाटे हो, अब कहाँ जइहैं, कहाँ जइहैं? सुनो बनवारी जी, ये किसकी बात कर रही हैं? ये किसकी बात कर रही हैं? अरे जानेमन, मैंने तुमको बताया तो था, मैंने आपको बताया था कि मेरी पहले शादी हो चुकी है। वो मोटी सी मेरी मेहरारू है जौन, उसकी बात कर रही हैं। अच्छा अच्छा, वो भैंस, वो मोटी सी, जो मोटी सी मैंने फोटो आपने दिखाया था, मुझे पता लग गया है। हाय रे बापाई, ई कहाँ से लाए हैं मेहरारू? बहुत खड़ी हिंदी बोलत ही। अरे इतना तेज हिंदी बोलत ही कि का बताई दी, अंग्रेजी झारत ही अंग्रेजी। अरे रुके रहो, रुके रहो बड़कनू, अबे बड़की जिज्जी का बलाइत है, तब तहार निकरिहैं, तब तहार निकरिहैं दोनों जन के, रुका रहो। जाओ बलाए लाओ, हम नाय डराइत है तोहरे मटका से, हम ना डराइबे। जाओ बलाए लाओ, जाओ जेका बलावे के बलाए लाओ। अरे जिज्जी, अरे जिज्जी, हे जिज्जी, बहुत गजब होइगा, बहुत गजब होइगा जिज्जी, बहुत गजब होइगा, का बताई दी जिज्जी, बहुत गजब होइगा। अरे का भा दखिनहा, का होइगा बा है, कौन गजब होइगा है, इतना चिल्लात बाटियो, का होइगा बतइबो? अरे जिज्जी, तोहर बड़े जने, अरे बड़े जने, बड़े जने बहुत गजब कइ डारिन जिज्जी, अब तू का करबो, कैसे रहबो जिज्जी? तू साफ साफ बतइबो दखिनहा बहिनी कि बस यही कहबो बहुत गजब होइगा, बहुत गजब होइगा? तू सही से बताओ का भा है? अरे ललका बहिनी, तू ही बताओ, हमसे ना बोले जाई, तू ही बताओ जिज्जी कहिहैं, हमसे ना बोले जाई, तुम्हें काहे बलाए के लेके आएन है? हाँ, हम कोनो बताइब, हम कोनो बताइब, हम ना बताइब, हम ना बताइ पाइबे। अब कोई साफ साफ बतइबो कि यह कहबो कि के बतावे, के बतावे? साफ साफ बताओ का होइगा है? जिज्जी, तोहार बड़े जने कुछ कहिन ना कि कहाँ जाइत है, कौने वर जाइत है, कुछ बताइन ना? अरे दखिनहा बहिनी, वो तो सुबेरे गए रहा सब्जी लावे, कहते सब्जी दे जाए तो वही लागे दुकानी जाब अपने बजारी में यहाँ, बस अतना कह के गए रहा। अरे जिज्जी, का बताई दी, तोहार बड़े जने दूसर शादी कइ लिहिन ही। अरे जिज्जी, हम का बताई दी, इतना सुंदर, इतना बढ़िया, लंबी चौड़ी खड़ी हिंदी बोले वाली मेहरारू लाए है जिज्जी, का बताई दी जिज्जी, बहुत सुंदर ही, बहुत सुंदर ही। अब तोहार छूट गवा नाता बनवारी से। ई तू काव कहा थी दखिनहा बहिनी, की काव कहा थी? हमार बनवारी दूसर शादी कइ लीनी? नाही, यस नाई कइ सकत है वह, वह बहुत नीक बाटे। यस ना करिन होई दखिनहा, तुहे गलती लाग होई, कोनो दूसर होई वह। हाँ, यस ना करी हमार बनवारी, हमार बनवारी बहुत नीक बाटे, बहुत नीक। हाँ जिज्जी, ये सही कहा थिन दखिनहा, सही दूसर शादी कइ लीनी बड़े जने, ओए बड़े जने दूसर शादी कइ लीनी, आपन शक पूरा करे खातिर। चलो दिखाए लाई, चलो दिखाए लाई जिज्जी तुहे, चलो दिखाए लाई। वही बहिरवा खड़ा बाटे हमरे घरा के समनवा, वही गाड़ी लाए है नवा, वही। अच्छा अच्छा अच्छा, तब चलो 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 दोनों जने चलो, देखी कहाँ खड़ा बाटे, कहाँ। हाँ बड़की अम्मा, चली, हमहू चली बड़की अम्मा। हाँ चलो, तू चलो, तू चलो, सबे चलो, सबे देखा जाए कहाँ ये बनवारी शादी करेनी, कहाँ करेनी, देखी थे। अरे ददई, अरे मोरे मैया रे मैया, अरे तू हमें कहे रहा कि हम सब्जी लेके आई थे 5 मिनट में यहाँ, और तू ई केका ले आए हो, केका ले आए हो, ई के हुए? अरे मटकी, जानियो ना ई के हुए? ई तोहार सौतन हुए, सौतन। तू बहुत भाव दियत रही ना, बहुत भाव दियत रही। अब तुम्हें पता चली, ई तोहार सौतन लेके आयन है, सौतन। चलो, अब इन्हू के रखो घर मा। अरे हे मटकी, तू देहात के हू, तुम्हें पता नाई चलत है फैशन वैशन का हुअत है। ये शहर से लेके आने, शहर से। बहुत दिन से हमारे इंस्टाग्राम पर बातचीत चलत रहा, फेसबुक पर बातचीत चलत रहा। अब आइन ही हमसे मिले, तो हम कहेन चलो मंदिर में शादी कइ ली थे। हम इनसे बहुत प्यार करी थे, बहुत। ये खड़ी हिंदी बोलत हिन, बढ़िया भाषा बोलत हिन, अंग्रेजी मीडियम, अंग्रेजी। हे ललका बहिनी हे, देखत हू बड़कनू कहिया बुढ़ाए गए हैं, लेकिन मशीन में जंग लाग गए है, लेकिन अभी देखो शौक कतरा है, नवा मेहरारू के शौक पालत है। बताओ बहिनी, लड़के बच्चे बड़ा होइ गए हैं, पतुआ घर में आवे वाली ही, लेकिन इनका नाई शर्म लागत है कि यही मेर कौन कर्म कइ डारेन। का बताई दी बहिनी, ऐसा ऐसा जमाना आएगा ना, ऐसा ऐसा जुग आएगा कि का बताई दी, भरोसा नाई है कुछ आज के जुग में यहाँ। लेकिन दखिनहा बहिनी, एक बात बताई दीत है, बहुत सुंदर ही, बहुत सुंदर मेहरारू लाए है अब की बनवारी, बहुत सुंदर ही। जैसे 20 साल के छोकरी नाई होती छोकरी, वैसे लागत हिन। अरे गोल मटोल लंबी चौड़ी, इतना बढ़िया पर्स टांगे ही, और देखे में बहुत सुंदर लागत ही। हमार जीजी बहुत सुंदर ही। हाँ ललका बहिनी, लेकिन एक बात नाई समझ आवत है, ये 80 साल के बुढ़वा होइ गए हैं और 20 साल की छोकरी फंस कौन मेर गए? लागत है इनके रुपया उपया पर फंसिन होइहैं। इनहू के नाई शरम आवा जो इनके ऊपर फिदा होइ गइन ना। पता नहीं कौन कर्म करे रहिन कि हमार जिज्जी के जिंदगी खराब कर डारेन ये। हे बनवारी दहिजरी पूत, तोरे पुरखम दारी, ई काहे तू दूसर मेहरारू लिया, काहे शादी करे हो? तोका एमा कौन नीक लागे, जैसे कंकालिन चुड़ैलिया ले आयो है घरे, कौन नीक लाग रे? हम तो इतना बढ़िया सुंदर रहन, तू हमरे कौन कमी पायो, कौन कमी बा कि हम तो तोरे लगे आवत ना रहन कि कुछ कमी रहा? ए मोटी बुढ़िया, तू क्या बोली जा रही है? बार बार चबड़ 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 बोलती है, क्या बोलती है तू? मुझे कुछ नहीं समझ आ रहा। चुपचाप वहाँ पे बैठी रहे, नहीं तो एक लगाऊंगी कान टाप कान पर और तू सीधी हो जाएगी, समझ गई? बार बार बुढ़िया बोली जा रही है, बोली जा रही है। अब रहूंगी ना तेरे साथ, अब तेरे साथ रहूंगी ना, फिर तेरे को पता लगेगा फैशन क्या होता है, क्या चीज है शहर की लड़कियां। फिर तेरे को पता लगेगा मोटी, अब तेरे साथ रहूंगी तब तेरे को बताऊंगी क्या होता है, क्या होती है लड़की जात। देहाती गवार कहीं की, स्टूपिड नॉनसेंस। हाय रे मोरी मैया, ई का पटर पटर बोलत ही अंग्रेजी मैया? पकड़ के झटवा जोन में झिटकम ना, अब तोहार हड्डिया उड्डिया टूट जाई, जोन हमसे नखरा मारत ही तू। आ यही में पकड़बे ना कि कुल हथवा तो मिरोर देबे, जब ठिकाई जाबो जोन हमरे, तो अभी देहात के लेडीज का समझी ना है का हुआ थी देहात के लेडीज। जोन हड्डी, जोन हमार सबके शरीर बना है ना, जोन में उठाए पटके ना सब सोझाए जावा, तो तोहार जोन आने वाली पीढ़ी हुई ना पीढ़ी, वो सब सुधर जइहैं तोहार सबके। गाँव के लेडीज का गवार कहत ही, गवार। हाँ, नहीं तो। अरे ओ मोटकी, हमरे धर्म पत्नी का कुछ बोले भर ना, बोले भर ना तो उठाए जुतवा मारब तोरे दहिया मैया, बस दहिया तोहर कथरी हो जाई, कथरी। हे बनवरो, हम अपने घर में इनका रहे भर ना देबे, रहे भर ना देबे। जैसे आई ना वैसे कह दे चली जाए चुप्पे, नहीं तो हम जोन डंडे डंडा, डंडे डंडा मारा ना, इनके दहिया कथरी कइ डारब, समझो? इनका चुप्पे ले जाओ, जैसे आए वैसे चली जाओ। इनका कह दो चुप्पे हमरे सामने कि ये चली जाए यहाँ से, हम अपने घर में रहे भर ना देब। ये दहिजरी पूत छैया इनका पकड़ लिए, ये दूसर मेहरारू लाए है, दूसर, इनका बताइत हम। हे ललका बहिनी, ये तो बड़कनू अड़ गए हैं, कहा थे इन रहबे तो इनका लइके रहबे। हाँ, लेकिन बहुत बढ़िया बा। ये बड़की जिज्जी जो ना है, बड़की जिज्जी बहुत भाव खात रहे, पूरे गांव भर में चुगली चागर बहुत करत रही है। हमें तो बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया। ये मोटका भैंसियो ना, बड़की जिज्जी जोन हिन, बहुत चौड़ी हुअत रहे, बहुत चौड़ी हुअत रहे। अब इनका पता लागी, जब इनके सौतन घर में आई ही, अब इनका पता लागी। हमरे करेजा का ना ठंडक पड़ गवा, एकदम ठंडक। सुनो बनवारी जी, अच्छा हम चलते हैं अब अंदर, हैं? घर में चलते हैं। नाही, नाही, हम सब हियाँ ना रहा जी, हम सब हियाँ ना रहा जी। अपना चलो कहूँ अंते घर बसावा जी, बढ़िया अपन जिंदगी बितावा जी, का बताई जी, ठीक है? चलो कहूँ अंते चला जाए। घर छोड़ के न जाओ, दिल तोड़ के न जाओ, ऐसा कहीं घर नहीं मिलेगा। अरे, अरे बनवारी, हमें छोड़ के ना जाओ, हम तोरे बिना ना रह पाइबे। हमसे गलती हुई गवा बनवारी, हमें ना छोड़ के जाओ, हम मर जाबे तोरे बिना। अरे बनवारी जी, इस तो बुढ़ी का नाटक चल ही जा रहा है, चल ही जा रहा है। पता नहीं कितना ड्रामेबाज है ये बुढ़िया। जल्दी यहाँ से चलो ना, मेरा सिर फटा जा रहा है इसकी आवाज सुन सुन कर। छोड़ मोटकी, छोड़, हमें जाए दे, हमें जाए दे। काहे पिया तेरी मेरी, काहे पिया तेरी मेरी बात बने नहीं, काहे पिया तेरी मेरी बात बने नहीं, सौतन कैसी लाए कि मेरे गले बांधी, सौतन कैसी लाए कि मेरे गले बांधी। अरे बनवारी, छोड़ के ना जाओ, ना छोड़ के जाओ हमें। अरे मोटका, उठो, उठो। अरे हम नाटक करत रहे, नाटक। हम सिर्फ तुम्हें एक सबक सिखावत रहे, सबक, कि हमें तू इतना डांटा थी, इतना बोला थी, हमसे लड़ाई करे थी। अगर हम ऐसा करम कई लेबे, दूसर शादी कई लेबे, तो तहार कौन हालत होई। हम जानी थे तू हमें बहुत प्यार करे थी। आज हम जान गए तू हमें इतना मोहात थी, इतना मोहात थी। समझी मोटका, हम तुम्हें एक सबक सिखावे खरती ई सब नाटक करे ना, सबक सिखावे खरती। अच्छा, अच्छा, सबक सिखावत रहे हमें। अच्छा, अरे हम तब्बे सोची हमार बनवारी यही में कौन में कह सकत है, यही में हमें धोखा नाई दे सकत है। हमार बनवारी हमें बहुत प्यार करत रहे। अरे हमार दादा, हमार बनवारी, अब हम तुम्हें कब्बो कुछ ना बोलब, कब्बो कुछ ना बोलब। तुम्हें प्यार से रखब, तुम्हें जोन कहबो बनाई खवाइबे, जोन तुम्हें कहबो वही लेके अइबे, कपड़ा छाटब, बर्तन वर्तन तहार बढ़िया से चमकाए के देबे, और तुम्हें मुर्गा, गोस, मछरी सब कुछ बनाए के देबे हमार बनवारी। ऐसा कब्बो ना करे हमार बनवारी, जिंदगी में कब्बो ना सोचो ना ऐसा कुछ काम करे कि हमें दुख पहुँचे हमार बनवारी। हम तुहे बहुत मोहाइत है, बहुत प्यार करित है, ऐसा कब्बो न करे, मजाको न करे हमसे ऐसा, क्योंकि हम बड़े दिल पर लागत है ई बतिया, बहुत दिल पर लागत है। अच्छा बनवारी जी, ठीक है, मैं चलती हूँ, मेरी फ्लाइट भी है, ठीक है, बाय बाय, टाटा, फिर मिलेंगे। भैया और बहिनी लोग, आप लोगों को हमारा वीडियो कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगे तो नीचे जो लाल बटन है सब्सक्राइब वाला, प्लीज उसको दबा देना मेरे भैया, प्लीज सब्सक्राइब वाला बटन जरूर दबा के जाना। फिर मुलाकात होगी अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, बाय बाय।